जानते हैं? हाँ। अगर एक बार सुई तोका लगा देब हम, हाँ। तब जिंदगी में ता मूड़ कभो न पिराए। टाइम डॉक्टर साहब? हाँ। तो जल्दी से लगाओ, लेट काहे करते? निहुरा, निहुरा। हाँ, निहुरा ही। हमको छोड़ो, अरे हमको छोड़ो। ये कौन सुई लगवाई है? कहाँ डॉक्टर पढ़े रहे हैं? अरे यार, हम सही तो सुई लगावत रहे हैं। हाँ, लगावत है, मारे कमर तोड़ दे, सही सुई लगावत रहे। एके फोन आवत बाटे। हाँ रामू काका, हाँ रामू काका, हम तोहे दवाई लिखत रहे हैं। ठीक है, ठीक है, अगर तू ना आई पाया ना तो अपन घर से भेज दे दवाई ले खातिर। ठीक है, रखत है, रखत है। अब दवाई ले दिन बाटे रामू काका के, अइहें संझक ले देंगे। 720 रुपये होत बा। पता ना डॉक्टर साहब दुकनिया खोले होइहें कि नहीं, यही पर्ची के हिसाब से दवाई लेके रहा अपनो खातिर। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते, बैठे, बैठे। का परेशानी बा, बतावा? डॉक्टर साहब, हमार ही दवाई लिखे हुआ पर्ची में, ही देख के दे देते हैं। अच्छा, काऊ सांप गोजर से लीपे बाटे नथा में, कुछ हमका समझाई ना आवत बा। अगर पूछे काऊ लिखे बा तो हम ना बताई पाऊ, हमार बेइज्जती हो, या जौन दिमाग के मारे उल्टा सीधा वो बोल दे। डॉक्टर साहब, का लिखे हो पर्ची में? यार, उ पर्ची में मूस मारे दवाई लिखे बा। ए डॉक्टर साहब, मूस मारे दवाई हमें के लिख दे है? हम जो डॉक्टर लग गए रहे, हमका तो दवाई लिखे रहा। अच्छा, तोका खातिर लिखे रहा? हाँ। अच्छा, तोका का होत बा? डॉक्टर साहब, हमार मूड़ के चक्कर आवत बा। यार, तू चक्कर में बाटे? हाँ। यार, तू इस चक्कर में बाटे कि लड़की के चक्कर में बाटे हो? ए डॉक्टर साहब, लड़की वड़की के चक्कर में ना बाटी, हमार मूड़ पिरात, ओके चक्कर आवत, हम ओके बात करत है। अच्छा, तै मूड़ घूमत है तो ओकर चक्कर मतलब आवत बा? हाँ। अच्छा, अच्छा, तो ओकर खातिर तो सुई लागे। सुई? हाँ, सुई। सुई रखे का डॉक्टर साहब? हाँ, रखे बाटी। हमार काम कर देबे? हाँ, बोले यार, हम कह देब। है ये यार, डॉक्टर साहब, हमार चड्ढी फाड़ के बस ही देते हैं। अरे यार, पागल ओगल तो ना हो? का भा? अरे यार, हम मनई के सुई लगावे वाला कहत ही, मनई जो लगा सुई वाली। अच्छा। चड्ढी सी तो इतना है, हम टेलर ना होई। अच्छा, अच्छा। ऐसे में रास्ता में आवत रहे ना, दुकान बंद रही सिलइये वाली, हमका तुम ये सुई रखे हैं। यार, कहाँ कहाँ चूतिया आई जाते तू सब। हम ओका सुई बात कर, ठीक है? अच्छा, अच्छा। तो रुका, अब तोरा खातिर थोड़ा दवाई लिख दे, ओकर बाद सुई लगाओ, ठीक है? ठीक है, लिख दो। मिस्टर, नाम का बा? हिमांशु यादव। ये हरिया तो सुई लगा दी। लगाओ डॉक्टर। तब ता मूड़ कभो ना पिराए। जानते हैं? हाँ। अगर एक बार सुई तोका लगा देब हम, हाँ। तब जिंदगी में ता मूड़ कभो ना पिराए। टाइम डॉक्टर साहब? हाँ। तो जल्दी से लगाओ, लेट काहे करते? निहुरा, निहुरा। हाँ, निहुरा ही। हमको छोड़ो, अरे हमको छोड़ो। ये कौन सुई लगवाई है? कहाँ डॉक्टर पढ़े रहे हैं? अरे यार, हम सही तो सुई लगावत रहे हैं। हाँ, लगावत है, मारे कमर तोड़ दे, सही सुई लगावत रहे हैं। इंटर में बायोलॉजी लेके पढ़े रहे, तब डॉक्टरी खोले, कौनो मजा? तबे सुई लगा के सहूरो सीख ले हैं। आज तो चला गलती ना, आज बाद तोरे मेडिकल कभो ना आऊ हम। यार, मैं सुई रख, बच्चा बाबू लगा दी रहा। अरे यार, अपने लगावा, हमको रहा लगाव के। थम बच्चा बा यार, रख मालो। हाँ, बच्चा बा को लइए, केहू को लगाए दे है। मालिक सुइयो लगावत है, बच्चा बा। 1 रुपये नहीं देब हम, दवाइये हमारे कहाँ बा? ना, खसा के लग के दवाई जो ना मिले। पता कहाँ से पागल मिल जाए। हमारे सुइयो खराब करवा दिहन, और जो ला रहे 100 रुपये वो खराब कर दिहन ग्लूकोज हो।